वह सबके आँखी चढ़ी के बाटा हमार पैसा। चाहे तेरही हो, चाहे ना, हमसे मतलब ना, ना हम पैसा वैसा देबो अब ना। का करबो बतावा? ऐसे ना तो मऊ कहत यहाँ। जमा करे। ज्यादा तोहरे कमी है, तोहरे कमी है। तो बाबू, ठीक है। हाँ। एबे बड़का बाबू कहत हत, जितना हलवाई के पैसा लागे, ओकर भरब हम। हाँ। लेकिन बाबा के तेरही होए। अरे ना होए यार, गाँव में बहुत बेइज्जती होए। अरे छोड़ा, अगले साल होए, हटा। अरे या देखा, ए, निकाल दिया बड़का बाबू। अब अगले साल होए, सरगई जाए, लोटा, चक्कू, जान थोड़ा तो है, सबके लीला अपरंपार है। बीड़ियो चुक गया, एक ठो बीड़ियो देहे आप, का बताई हम, इनका सबका, हमका तो पहिरा के बैठा देहन। कसो, यहाँ का करता है? ये बीड़ी पिए आ रहे भैया। बीड़ी पिए आ रहा है यार, तोका हुआँ बैठा रहे के चाही, दाग ओग ले यार, तू बिना मतलब वाला काम हुए करत है। अरे अब जानत है, हुआँ अकेले बैठे रहे, जीव उबिया गया, हम कहे चलते हैं यहाँ पे रख के बीड़िए पी ले घूम के। अरे तो जीव उबिया जात है, तसना देखे है, वहीं कतो आरिन बगर हो जाता, तू हुआँ घर छोड़ के हियाँ चला आया बिना मतलब का। रच के चला आए, मान ले हवा सवा लाग गया है, हुआँ बैठा रही थी जान थोड़ा अकेले, क्यों हुआँ देखाबो तो ना करते, लड़कियों सगियानो का करी? का करबे का? सबसे ज्यादा एक तो सारे का दिमाग खराब हो गया है और का बताई हम। अरे अब दिमाग खराब का, कथा भाई दिमाग खराब हो गया? अरे जौन खाना पीना वाला निपोरा सिस्टम चल गया है, का आवाज जौन खड़े खड़े खात ही। वो कुकुर भोज। कुकुर भोज नहीं राजू, ओका बफर सिस्टम ना हो जाए। अच्छा, अच्छा। सुन ले। गरहे सारे एक तो ढेर पैसा मांगत बाटे। हाँ। हैं? हाँ। तो हम कह रहे तो ओका बतावत है, चला गए हलवाई की। अच्छा। वो सारे यार ढेर पैसा मांगत हाथ, कैसे होए? कैसे होए का जानत हुआ, घर में जे यहाँ आपे मेहरारू के जानत हुआ, आपे बनवे खियावे। अरे तो दुई मेहरारू कितना बनाई है, खवाई है औरो बारी बगल के रात बात जानत हुआ, आई जाई है, सब जानत हुआ, मिलजुल के कर ले। एक काम तो बहुत सही बताया। हाँ। मेहरारू के गाँव भरे के बटोर के बेलाई ला पूड़ी। और का? और चार छह लौंडा मनसेधू बोलाई ला, छान दे वो। छान दे। हैं? और का? और सारा काम हो जाए, हलवाई सारा काम। थोड़ा छोड़ा झंझट। फालतू के पैसा देबे का मतलब नहीं करे। हाँ, बात तो सही कहा था। हाँ, हाँ। हैं? हाँ। एक काम करा। चला फिर घरे का बैठा। कुछ शीशिये उशिये ले आया है कि ना? एक बात बताई दे, हाँ। तोहार इहे निपोरा हमका नहीं नीक लागत। अरे, तो हमारे तो जान थोड़ा बिना पिए खाए ना चलत, हमका तो बैठे के अरे, तो 3 दिन तू नहीं रुक सकता, दाग लेहे बाटा, तोहरे इतना, मतलब, ओकर नशा दाबे है। अरे, तो हमारे बिना पिए चलबे ना करत, तो का करी? बिना पिए नहीं चलत, तो का करे, के करे चले? हाँ, ये मेरे दूसरे के दे दीजिए, ना पिए अरे, तो। दूसरे का सबके सलाह है से जानत हो। तो हम तो एका नहीं जानत रहे कि तू दाग लेहे के बाद तोका शीशी चाहिए। अब देखा, आई जान तो ना रहे, हाँ? एक तो साला भारी हलवाई से मूड खराब, दूसरे तो हाथ शीशी निपोरा से मूड खराब। अब देख लिया। चला। चलिए अब घरे। और घरे न चलबे और का करबे, यहीं बैठा रहबे, चला। अरे हम कह रहे कि हम ना लाई ली तो और। चला, उहाँ हवा लागत है, इसमें चला, ठीक है भाई। तो आदत खराब हो गया है। इनके सब मारे हम परेशान कर के दे। का हो बड़का भैया, बहुत बरबरात है। बरबरात है, अरे ये दाग का ले ले, हमारे हाथ जो भी आ ले हैं, अब उनका दारू चाहिए। बतावा। खियाओ, खियाओ, है, कह दे, 4-6 दिन बर्दाश्त है, कह ले 4-6 दिन ना, 2 दिन सम्मान ले, चोरी चुप्पा ले दे दे, हम कहे, चला, ठीक है, आदत खराब ही है, होई गई बात। तो ई देत रहा था, तब तो उनका आदत ये खराब ही है। नहीं तो अब हमको आज के बाद हम देबो न करब, अब 2 दिन और रह के बाद 2 दिन और बर्दाश्त करे हाँ, कहूँ जितना निपट ले, का बा जहाँ करे। अरे का बहुत पैसा मांगता है, हम कहे छोड़ा, गाँव देश के मनई बटोर के बने तो ओकर खिया कहत रहे, काम उठाए दिया, कुछ कमाई धमाई कर लिया, तो जो नटे वो होते हैं। अरे तो ना सो कहन कि चला, मैं पहले वो कीन जाए, उन्होंने सोचे नहीं है कि काहे तो आइए यहाँ सब। चला, जो हाँ। हो दिन जय भाई। चला ठीक है, हम तो भाई हलवाई किया करे, बहुत पैसा मांगता है, अब तो गाँव देश वाले को भरोसे चलाए। हैं, और ना हो टेंट वाला हमसे नहीं मांग, तुम जाके आओ देखा। चला, हम जाते दशरथ के यहाँ देख ले। हाँ। मान ये तो ठीक है यार। ठीक है, चला। हाँ, कुछ व्यवहार आए हमारे। हाँ, हाँ, तो ठीक है, काम निकल जाए। चला, ठीक है। ठीक है। ठीक, ठीक। जा। चला। बर, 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 लगा है। मंगलवा, ए मंगलवा। का हो बाबू? आओ जल्दी हियाँ। का तही? का बा? ओ पासबुक ले ले आपन, और जा पैसा वैसा निकाल के लावा, और जो ना तही, जो तेरे तेरे फाने है का जल्दी हो जाए, सब काम खत्म करा। ये रोज रोज ठीक ना, देख तो मारे हम मूड खराब कर दे हैं। तो हमरे कौन पासबुक है, हम कौन खाता खोला के बैठा है? आहे नहीं। हमरे कहाँ बा? उन्हीं के बाटे। अरे तो उन्हीं के बात तोहार न होए वो। अरे तो हमार कहाँ है, वहाँ पे जौन पावत ही बर विदाई यहाँ पे जमा करे यहाँ। अरे बर विदाई जमा के यहाँ, तू जौन कमासन एक तो देते हैं। अरे तो का खातवा से निकलवा के रहिए कीन जाए? अरे ठीक है, निकल ले, फिर बाद मौका समझा जाए ना। अब ना रहन तो ओकर ठनइन के ना रहन का। अरे तो हम ठाने है, हमारे अकेलन के आटे, जब अगला ठान के बैठा है तो हम पाछे का आटी? जा तो ही कही थे। जा। पूरा सिकोरा तहाँ हुआ। हाँ दीदी, अरे का बताई, जानती नहीं है, ई घर के काम धंधा चुकत ना है रोज रोज के। अब सोचे रहे जौन आटे, चली जाबे, आज भियान, आज भियान करे ही, कहिहैं जौन आज लिया के चलब, भियान लिया के चलब। अम्मी रोजे फोन करत रहत ही। तो ओका का तो जगह ना ने बतलाई क्या? अच्छा दीदी, रखत ही आए। हाँ, तो दीदी नहीं है तो का घर नहीं बतला सकत रहो का, यहाँ टोप चढ़ी आए बाटू? अरे भैया, हियाँ हवा इतनी अच्छी चलती है, हम आई हवा ले, वैसे आप बतलाऊ लीन, का करी? वही चूल्हा में बैठी रही हमेशा। अब कहाँ बा पासबुक तो है? हेरे तई नहीं पावत हम। किस पासबुक? अरे पासबुक का जौन खतवा खुला है यहाँ। अरे तू हमारे पासबुक का, तोसे का मतलब हमारे पासबुक से? अरे तब तू अपने तोहरे पासबुक में तोहार पैसा रखी जाए, हमारे रखी जाए का, गौना वाले के रखी जाए का? नहीं, तू का करबे हमारे पासबुक का? बाबू कहा था पैसा निकलवा के तेरहिया हुआ जौन फाने यहाँ। तो हमरे पासबुक से तेरही से का मतलब है? अरे तो पैसवा सबके मिलावे के पड़त बा। तो दे बाबू दे, तू दे, हम काहे बरे अपने पासबुक से पैसा निकलवाई? अरे तो हम दे, तू दे, का बांटा है का ओमा? बिल्कुल हम आपे पैसा एक न देब, कदाप न देब। हाँ तो का तेरहिया ऐसने हो जाए का उ? तेरहिया करे का हम ठेका ले ही का? चली हम जौन आटा हमका केहू देहे है, कबो ना कहे 2-4 हजार दे दी, ले जाए के अपने खतवा में धई दे, हारे गाढ़े काम दे। आज लेके आए थी यहाँ से फुलाए, चला जाए बस, बता दे अपने बाबू से ना देंगे, जा, जौन उखाड़े को उखाड़ ले। मतलब पैसा देबू ना? नाही भाई, ना देबे। जा दे, कह दे हम। हाँ, कह दे, हम ओका झुमका बनावे बरे धरे ही, हम देब ना केहू का। हाँ। हाँ, आए है बतावे। हाँ, तो ऐसे तू कह दे, उन्हों कह दे, तब तो तेरही हो जाए। जहाँ करें बाबू लावे, जा दिन कर्जा हेल लें का तोसे, का हम ही नहीं का, हमरे पासबुक नजर आवत तुहू का, तोरे बाबुओ का। जा दे, कह दी थी ऐसे हम। हाँ, जा कह दे। आया यहाँ पासबुक ले। दे देब ले, हाँ, तुहू तो है बापा। जू भी आ ले हैं। अनुजवा, ए अनुजवा, गुरुदीन। हाँ, के आ भैया? निकला बाहरे यार, चूल्हा में घुसरा। का भा? का तई देखा, सबके एक एक काम थाम लिया। ठीक? चला एक काम, कौन जौन काम हो बतावा। तू सब्जी वाला काम थाम लिया। सब्जी वाला? हाँ, जौन लागे। आलू वालू राजू इतनी महंग है, तो वह हमें देता। अरे महंग है तो का राशन पानी ना महंग है? हम देखा। अरे तो सब चीज बराबर बराबर सबको कह लिया ना। नहीं, इस दिन करा, देखा हम जौन राशन पानी लागे, तेल तेलौन सब ओके जिम्मेदारी हम ले लेते ही। हाँ। और तू जौन है पूरा सब्जी काम ले लिया। अच्छा। दो मेर, तीन मेर जौन बनवाई खोए। चला ठीक है। हाँ, ठीक है। हाँ। और वो जौन है पतरी उतरी वाला काम देख लेंगे। ठीक ना रहे? चला ठीक है, कितना काव लागे फिर वो काम का एस्टिमेट हमार सब, हमारे चिंतन जे रहा, हमार सब अरे हमका कितना आलू लेके है, कितना काव लेके है, ओका अब बताया। देखा, वगैरह पूरा न्योता होए भाई। हाँ। काहे से कि अब भाई पुरनिया के जो बाटे तेरहिया, हाँ, हाँ। तो कम से कम 3 कुंटल आलू ले लिया। 3 कुंटल? हाँ भाई, अब ऐसी कम अगर लेबे तो फिर जान ला बेकार है। अरे तो छोटे मोट में कैले है होते हैं। छोटे मोट में जब खुल के करता है, तीन तीन जने यही राजू, कौन दिक्कत क्या बा? चला जौन बचा रहे भारत भाई, लेकिन करा और का बता, हाँ, वो रात तू अपने मन के कह लिया तू अपन घर में सब इंतजाम करा, हम तो चला ठीक है, लेकिन ओका हमका सब लिख के दे दिया कि आलू कितना लागे, मिर्चा, धनिया, अरे अब वही मान ले 3 कुंटल आलू हो जाए, 2 कुंटल अरे कम ठीक है, हमका बता दिया ठीक से। चलो ठीक है, हाँ? ठीक है। नहीं, चला, चला, एक दिन मंडी है, उसले आवा जाए। हो ये ठीक है, लेकिन खर्चवा तुहिन के देख पड़े। चला ठीक है। ठीक है। 5-7 हजार में हो जाए कि नहीं? जवन हो जाए, 20,000 लगे, बेका हम ना बताए पाऊ। चला ठीक है। हाँ, ठीक है। चला, जय राम। जय राम। कौनो आंधी के समय अटे, पानी बरसे के नाही, बस ये आंधी चलत है 4-5 दिन से, एक पपीता फरतो रहन, इहो गिरी गए, इहो गिरी गए। का बताई, लड़का बच्चा खात और पियत रहन है। का हो अनुज? हाँ बाबू। चला पैसा ले ले, आवा चली। कहाँ? मंडी, मंडी। अच्छा, वो था का? हाँ, सब्जी भरे का। चला ठीक है, हम पैसा लावत हैं मांग के। ठीक है, मांग। अरे रंग बदला, ए रंग बदला यार। का बा? हे आवा। कहा तही? हाँ। जौन 20,000 रुपयो तोहका देहे रहे ना, पैसवा दे दे तू, बाबा के तेरहिया है ना, अपने हिस्सा में आलू कोहड़ा आवा है, ठीक है, वो जाएगा सब्जी लावे। वो हमका बरे दे रहे हैं कि ओका ले बरे दे रहे हैं? अरे अब ये कौनो माने नहीं है कि 20,000 रुपया दे दे तोहका धई देबो का, का करबू 20,000 रुपया? खर्चो तो वह खोपड़ी पे आवा है, तेरही पड़ा है। का हमसे पूछ के करत रहे का तेरहिया सब क्यों? अरे फर्ज बनत हिस्सा पूरा है, तीन जने यहाँ जेके जितना जितना हिस्सा पूरा आवा है, सबका देग पड़े। गाँव समाज का कहे, बदनामी ना होए आपन। जौन कहे तौन कहे, हम तो ना देबे। हम कहली काहे ना देबू तू, काहे ना देबू? वो हमारे अटे। का कर दिया कमरवा में आवे? ये टार के धरत रहे, हम सोचे यही बेडे लायक धइ लेई, उ चुअत है। कच्चा प्लास्टर नहीं गिरत, बेडे व्यवस्था पहले बनावे लागी। फाट परे अपनो मरबू, हमहू मरबू। नहीं, इतना जल्दी थोड़ी फाट परे। चला, बकतई ना करा, पैसा लावा, निकाला जाए का। हम ना देब, उ हमारे अटे, समझा? हम कहा थी दिमाग ना खराब कर, पहले ही आवत पहले। का बा? जैसे तरीका है, काम करा, ठीक है? समाज में नाक ना करवाओ हमरा और बबुओ के। चुपचाप पैसा निकाल के दे दिया। हम दे ना सकी, चाहे जौन हो जाए, समझे कि नहीं? हम कहा थी काहे ना देबू तू? ना देबे। काहे ना देबू? ना देबे। बड़ा यहाँ दे, ओकरे बाद ओका मांग ले, उ दे या हमका दे या, अपने से ना। सुना पहले, पैसा से बढ़ के इज्जत हो, ठीक है? इज्जत से बढ़ के पैसा नहीं है, पैसा कमा लीन जाए, लेकिन इज्जत ना कमावा जाए। काहे समझत नहीं है तू? कदा किचाइन के है? किचाइन हम बाबू नहीं करे, किचाइन नहीं करे। कदा बारे? अब 20,000 रुपया देखा, थमाए दे, पैसा मारे निकलते नहीं, एक आदमी का हमसे पूछ के करे है। कैसे, कैसे है भाई, दिया इनका पैसा? चलो, हियाँ आवा। पैसा या हम ना देबे। कैसे पैसा तू कमा गए रहू? अरे हम कमा ना करे, लेकिन देहे हैं तो हमका बरे देहे हैं, अपने बरे थोड़ी देहे हैं। देखा कैसे बतलात क्या है? का चाहत या समाज में नाक कटे हमारे सब के? हाँ? उतना तू कमात है? हमहू कमाए तो हमहू तो आपे मिलावत है, कोई 20,000 से पूर हो जाए। हम तो ना देब बस। देखा, वो चाहे कमाए, चाहे ना कमाए, लेकिन हमार तोहार जौन फर्ज अटे, इनके हम तू बेटवा ही, बेटवा पतवा ही, हमार तोहार बाबा रहेने, ठीक है? कुछ फर्ज बना थे ना, गांव समाज का कहे, एका सोचू कभो? तू कभो सोचा है कि हमका जब देत ही तो ओका मांगे के चाही, ना मांगे के चाही? कल का हमहू काम दे, हमरा लड़किया बच्चा है। ओका काम दे, फिर कमा के दे देइहैं, लेकिन अब भाई जौन सामने आवा, एका देखा पहले, बाद वाला बाद में देखा जात है। ठीक है, जौन मर्जी का तौन करा, हमका का करे का? हाँ, पैसे दे दे। कि चाही ना करे के चाही, दे दो भाई। पैसे दे। जा ले, निकाला पैसा। क्या ले पैसा कह के? सुना दी, अरे निकलबू घरा से कि ना? आवत ही चिल्लात रहत है। इतना का? गाड़ के धइ दे है, का पैसवा? किस पैसा? अच्छा, तो हाँ, जैसे रंग बदला नाम है, वैसे रंग बदलती हुआ। अब भाई पैसा हारू बाबू के सामने अब कह दिया, किस पैसा? चुपचाप पैसा लावा, समय नहीं है, मंडी जाए का, ठीक है? हारे ही, देहे ना ही अब। तो दे दे भैया पैसवा, जाए का नहीं, परसों तेरह बहुत तेज यहाँ साग सब्जी महंगा आई जाए, ठीक है? अब 20,000 बजा 25,000 लागे, जेबी से ना देबू, ला पैसा दे जल्दी से। ना देब, जा, जौन करे खो कैले, जा। ना देबू? ना देब। का बताई तोका, धरे रहा। धरे त रहबे करब, का कहबे तबे का? बतावा वाले, ये मौखी वंडा दे दी। आन्ही ये तरह चलती है, पाती इतनी बाढ़ जाती है, नीचे जात गल्ला बड़ा बड़ा हो। मेरे घरे के मनई जितना है ना, करे ना जुआ। हाँ बाबू। आइए, ला पैसा दे। पैसवा दिही ना बाबू। का? दिही नहीं। और कमाए कमाए दिया उनका। तोरे जेब नहीं ना, बैंक पासबुक ना है ना, चला तोहार खाता खुलवा दी। हजार दाएं कहे, चल खाता खुलवा ले, पैसा धरे जा। अरे अब हमका का पता, हम सोचे लाव दे देत ही। अब पहली बार पैसो थमाए, पहली कमाई 20,000 रुपया। हमका का पता, अब टेटम धइली ही, निकालब मुश्किल होई जाए। जान ले, अगर पैसा ना दे ना, हम तो इनके घर में रहा दे अपना नहीं के। समझा कि नहीं? मारा तो हमार बेइज्जती करा दे, कहाँ से इतना इतना पैसे ले आऊबा? हाँ? अब का करा जाए, अब मारी गरियाई तब नहीं ठीक है। जौन करा, हमका पैसा चाही। नहीं, नहीं, शादी भा मारी गरियाई। संझा तक का हमका आज पैसा चाही, बिहान हम चल के मंडी से ले आओ। आज तुम्हारा कैंसिल होता है बिहान, लेकिन हमका चाही। चाहे जैसे तू ले आओ, मार के गरिया के ऐसे ऐसे मतलब ना है ना। और नहीं तो सुबेरे दू जने घर खाली कर दिया। देखा, मारा गरियाऊ ना, नवा नवा शादी बा है, अब मैं तेरही आवा है मूड़े पर, सब गाँव समाज का गए, पैसों के ताई मेहररुआ के मारे न अपने, ठीक है? बदनामी हमें और होए, निपट जाए कैसे? कैसे निपट जाए? निपट जा, जा, पैसो हमका दिया ना, तू कर्जा लेके आवा जा। कर्जा लेके आवा, दिया हमका ना, रात उ जने भरे आप है, जब तो हम मेहरारू देता हो। हो जाए, हो जाए, इनसे निपटब। हाँ, ठीक है। समझौबा इनका। इंतजाम करा तू, बस हम कुछ ना जानी। चला। कहा थे भैया? हाँ। देखा, तोहरे ऊपर हम सब ज्यादा लोड ना देवा चाहत ही। अच्छा। जैसे राशन पानी जौन लागे, तेल ओल, ई सब हम व्यापार देत ही, सब काम कई देत ही। हाँ, हाँ। और भैया गुरुदीन कहा था, उनका सब्जी वाला काम दे दीन गया है। अच्छा, उनका सब्जी वाला? हाँ, अब जैसे दोना पतरी है, हाँ। मान ला एक ठे दू ठे डेग फेंक आई जे हुआ टेंट हाउस से, हाँ। ओके तू देख लिया। चला, कौनो बात ना आया, देख लेबे वो। हैं? हाँ। हाँ, जौने कायदे से हो, जो होता है। तो होत कायदे खुल के हो। और का? हाँ, का रोज रोज उनके वो काम छनाई ढेर दिन। बड़का भैया। हाँ भैया। वो तो यार, पैसवा यार ना देती है, का बताई? के? वो तो भैया हमारे। अरे यार, उहे मालकिन भाई, आज तू बेटौना लइ जा रहन कमाए के, और लइ जा ओका दे दिए, तो देती ना बा। हम तो कहत रहे कि ना हो, पछाड़ देता और 4-6 दिन। तो हमसे सलाह ले, 10-15 दिन, महीना में बैठा रही है ऐसे, कहो। अरे तो का हम उहन याद गए, हम महीना बैठा रहब, ये लोटा चक्कू हमका धराई के। देखा इंतजाम करते, अगर हो जाए तो ठीक है यार। खैर, हम तो सहज गए, हमरे यहाँ सलाह ज्यादा लेन के रहे, हम जानते ही काहे से हमका विश्वास आए। हाँ, हाँ। अब भाई तोहरे घरे में आए, पतोह मालिक आए, तो ओका हम का करी? चला देखा कौन इंतजाम करता है। चला ठीक है, धूमधाम से होए के चाहिए। चला होए भाई। हाँ। लेन देन कइ के होए और का। अरे अब जैसे करे के है, करे के तो है। अरे और का करे के तो है, ये है का? हाँ, बिना कहे होए ना। ना, बिना कहे कहाँ होए? चला ठीक है, फिर देखा निचकाते तो आवत है कौन अरे हुआ है? निचकाए के बा एकदम, बबहुमा का कहा है क्या है? अबे तो कहता है एक हफ्ता बढ़ा दिया। अरे तो एक हफ्ता का हुआ, हम इहे लेके बैठा रहबे लोटा चक्कू? चला ठीक है। 2 दिन और रुका। चला। हाँ, चला, ठीक है। ठीक। मंगल, ए मंगल, मंगलवा, कहाँ गए? अरे हमका कहा बा, जब देखा तब गला फाड़त रहता जहाँ से गला फाड़त नहीं, लाओ पैसा, जाई सर सामान का भाई, भियाने पालन, का एक ही दिन तब रह गया है। पैसवा देत ना बाटे। का भा? पैसवा देती ना, ना खतवे ना देती यहाँ पे। तो उनके भरोसे यहाँ तू? अरे तो का हमरे के जमा है, वो नहीं के तो पैसवा बाटे। तू अपना खाता में नहीं डाल सकता? कौने खाता में डाल दी? कै खाता हमारे खोलवाए यहाँ? खोलवाए यहाँ। अब उनके गदेला भरान, वही पे खोलवाए रही सरकारी पैसा ले बरे। अब वही तो जौन कमात होगा, वो हम डाल जाता है। तो का 15 दिखत हुए, वही चाहिए, 100-50 एकाते खाता में धरे हुए बहुत आए। हमरो में नहीं बाटे कि कौन नवा, हम का बताए, हमार पहले निकलवाए के सब खत्म हो गए। दे तो ना बाटी, यहाँ पे मांग ले खुदे बुलाई के। का बताई, हमका लागत है, तू, मतलब, तुरंत तो तोहरे शर्म लिहाज नहीं ना। हमरे ना है ना, तू ही बुलाई के मांग लिया, बुला लिया अपन। बुलावा। तू बुलावा, हम तू ना बुलावा, हम का बुलाई? यहाँ हुआ, कहाँ गऊ? हम बुला ली। मरवावत रहबू हमका जब देखा तब। मलिकाना दे मेहरारू बेकार है, बस जान ले। का भा, का भा बाबू? वो पैसा दिया, सर सामान आए कि का भा बाबू, का भा बाबू? केस पैसा? केस पैसा? तेरे ये जौन फानी बा और केस पैसा? हमका देहन ना रहा पैसा वैसा। ले, अब देखा। अब तुहन पैसा मांगत हा ना, हमका तुहन को दिन कमा के देहन, यही कहाँ से दे दी? अरे जौन वही में 10-20 हजार इकट्ठा भा, उहे वाला पैसवा दे कहत हा, और का तो उसी कर्जा नहीं मांगत हा। नहीं। खतवा वाला? और का? वह सबकी आँखी चढ़ी के बाटा हमारे पैसा। चाहे तेरही हो, चाहे ना, हमसे मतलब ना है ना, हम पैसा वैसा देबो ना। का करबे बतावा? ऐसे ना तो मऊ कहत यहाँ। जमा करे। ज्यादा तोहरे कमी है, तोहरे कमी है। तू मुँह नहीं थाम सकते? कह तू ही थाम ले फिर। हम कैसे थाम ले? थामो थाम, मुँह थाम ले। जमा करे मेरे क्यों ना दे ना, निकारे मेरे सब क्यों चढ़नी है, चढ़ा है। चाहे तेरही फरही हो, चाहे ना, हमसे मतलब ना, तोहार बाप मरा हो, तू अपे तेरही करा। जमा मारिए हम देखा जाई। हाँ, तोहर तैयारी में तोहरे के हम फुल खर्चा करेंगे, वही बेरे जमा करती हैं। अब वो तो देख ली, अब ओकर देख ली जाए, तू हमारे बाप काम नहीं कर सके तो हमारे सब काम को तू कुछ करबे नहीं करबे। अच्छा, ये बताओ बाबू, इतना दिन से जौना कमात रहा, का करत रहा पैसवा? वह तो आज ओनी खेती बाड़ी उल्टा सीधा खर्चा बर्चा चलत बाटे, तू कै पैसा दे आए, कै पैसा दे आए? इतना तो ना है कि अपने बाप के तरह भरे ही, उहो तीन जने मिल के अरे करत तो का? आता भी हाल है। डकैती डाल के ले आई, हम हमका तो अकेले करे पड़े। तोहरे सब भरोसे हम कहे चला, हमरे ना बात, तोहरे सबसे काम चला ले। हम देबो अब ना, चाहे करत रही बरही, चाहे ना। जाने ना। हो ये फैसला। हो ये फैसला। तो हाँ, ऐसे सौर रे फैसला हो। हाँ, हम आयन के तो बस वह दांत पीसे, हाँ। दूसरे के ना पीसे जैसे बस, पीस पाया। तोहरे कमी है। हम आयन के किलकिलाया बस। हाँ, किलकिला नौर के का किलकिलाया, से तू मेहरा। बस भैया सुभाष। हाँ कक्कू। लंबी छुट्टी लेके आया है? अरे कहाँ कक्कू लंबी छुट्टी मिले? इतनी सरकारी नौकरी करत है, लंबी छुट्टी मुश्किल से 3 दिन गिन के मिली है। बाबा तेरही होई है, बस फटाफट निकले के बा। बस? बस। अरे 2-4 दिन और रुक जाता का? अरे का बाबू की नौकरी करत ही? कहत है भैया। हाँ भैया। गुरुदेव। हाँ। जौन तू कहत रहा, बतिया सही कहत रहा, ना हो, एक हफ्ता पछाड़ी दे यार। हाँ। हाँ। कहत के मऊ घर में गए, सलाह ली ना, वो सब करत, हाँ, मार यार, कैसे छुट्टी जाए? बड़का बाबू। हाँ? 6 दिन पछाड़ देबा, हम मात्र 3 दिन की छुट्टी पाए ही। अरे तो भाई, हियाँ से फोन करके फिर बतिया ले, एक हाथ है, एक आध हफ्ता छुट्टी बढ़वा ले, हम और कहते इंतजाम ना हो पाओ तो 4-6 दिन पछाड़िन दे। अब वो मत, अरे यार, 4-6 दिन को है, आज हमारे 11 दिन हो गवा। हाँ। हम बेवकूफ है का जान, थोड़ा एका लगी बैठा है, हाँ, हमका। अरे हमहू सबे सलाह करत ही, लेकिन अब का बताई, सलहिया बैठे तबे तो होए। अरे कौन सलाह करत बाटे? 11 दिन बीत गवा, अबे तोहार सलाह है न भाई। ऐसे दो चार दिन और लेहे रहते, हम तो कहत रहे। ना घूमे के पाए, ना टहरे के पाए, ना कुछ ना। बीचे खाड़ी सीसी मिल गए, मिल गए, नाही उहो ना मिली। हाँ? अरे तो हाँ, वो सीसिन तोहरे आँखी चढ़ी आए और का हम बताई? अरे अब 11 दिन बैठा रहे, कुछ तो चाही। कुछ तो चाही। चला ठीक है, जैसे इतना दिन बैठा रहे, एक आध हफ्ता और बैठा रहे। और का, एक आध हफ्ता बैठा रही, ओकरे बाद जानत हो यहीं वैसे। हम तो ना बैठ पाउब बड़का बाबू। का बा, किचाइन हो लागत हियाँ? किचाइन होबे करे, अब किचाइन वाला काम है तो का होए? का करे तू चला आया हियाँ, हम का दे? अरे अब ये कहे कि एक हफ्ता और पछाड़ दीन जाए और का होए? पछाड़ दे, आमे पेड़े टांग दे, हम तो कहा थे। अरे कैसे आमे पेड़े टांग दे हो? तो का कर दे? 11 दिन तो हम बैठे बैठे तो हमारा तो सब करम हो गया। तो काहे कि तू उठा ले, हम कहा थे। काहे के उठा ले? अरे सबके को राय से उठाए कि हम जानत हो अपने मन से? का भाई, हाँ, बतावा। काहे की चाहे करा? अरे ना, तबे के खाए खाइए ना चला जाए भुजावे। अरे हम कहते रुक जा, हम कहते जैसी जितना हो सके कई ले, काहे बरे टरकावत जाता भाई? ये है थमाऊ कहत है। भाई, हमरे तो अबही नाही बाटे, हम नहीं बरे। अरे बड़का बाबू कहता 6 दिन और टार दे, कैसे न होए यार, 3 दिन बरे हम छुट्टी लेके आई। बताओ। नाइंसाफी होत बिया। हम का भाव भैया? सुना पहले, तेरहिया बरे किचहनिया इतना नाधे यहाँ सब जने, मान ले हम सबे गाँव न देशवा में हर बरधा चलावत है, खेती बाड़ी करत ही, सरकारी नौकरी पाए या 3 दिन की छुट्टी पाए या इतना चाहे 40-50 हजार सैलरी उठावत आज, चाहे तेरहिया अकेले कह दिया यार। अरे, अब कैसे अकेले कह दिया? हिस्सा बस, सब क्यों ले हैं? बस। ओकरे बाद ये ईर्ष्या काटता है सब जने का। हाँ। ईर्ष्या मारे है सबका। बतिया का हुआ है? बतिया ये पैसवा देवा नहीं चाहता है। के करे तेरही? के करे? के ना दे चाहता है यार अनुज? कितना दे देता है? अब यार पहले हमारे चला, कितना भाई पूरा थान लेना अकेले, पूरा जितना गल्ला लागे, दाना लागे, हम देबै। हम कहा था जब तेरहिया ना करे के रहन, तो काहे के दगवे ले ले बैठत गए ने? तो तोरे बाबू तो ले हैं कि हम सब ले? अरे तो तू सबका तो करे है का? अरे भाई, सबके राय से लेके बैठे हैं। हाँ, जब अकेले लेके बैठे हैं, तो ये कहेन कि हम कतो दौड़ धूप ना पाऊ, हम पे खाए मस्त रही थी, हम संझा सुबेरे जाब ना, आप बहरे बहरे देखा, वही बहरे का पहन लेन। पियत खात ना, अपन कमाई तोहार यार। अरे, पिए, अपने पिए खाते तो, पिए खाते तो कितना मिले हम ना ई जाता। कहा तही, हमरे बाबू ना रुपये पैसा है, ना देता है, लेकिन अनाज जितना लागत बा, सब देत तो जितना है। दिन जाता है भाई। अरे, जब दिन जाता है, चाहे पछारत है हाँ। एक हफ्ता बाद। अरे, तो तू सब रुपया लगा के कई ला, हम जितना अनाज पानी लागत है, देत है ना, 1 कुंटल गेहूं देत है, चाउर देत है, 50 किलो जितना है, सब चीज देत है। सब चीज देत है, फिर कहाँ रुपया लागे? अरे रुपया कैसे ना लागे? अरे साग सब्जी या किराना के सामान आ, ओकर सब तू सब ना कर सके। टेंट ये करे यहाँ। तो अरे कहाँ जैसे हलवाई तू करे यहाँ। हलवाई कहाँ के? जाना बाबू, ठीक है। एबे बड़का बाबू कहा था, जितना हलवाई के पैसा लागे, ओकर भरब हम। हाँ। लेकिन बाबा के तेरही होए। अरे ना होए यार, गाँव में बहुत बेइज्जती होए। अरे छोड़ा, अगले साल होए, हटा। अरे यार देखा, ए, निकल दिया बड़का बाबू। अब अगले साल होए, सरगई जाए, लोटा, अब चक्कू जान थोड़ा तो है, सबके लीला अपरंपार है। जा। नहीं, नहीं, रुका बाबू, चला रुका। हुआ जात हुआ, देखा, चला, चाचा, चला, सुना पहले। घंटा पार सुना, सुना पहले। तू नहीं बोला था, लोटवा ना फेंका, अपमान ना करा बाबा का। अरे, अपमान सुना पहले। तू नहीं बोला था, बेटवा एक सरकारी मास्टर होइ गया है, ये सरकारी नौकरी पावत है परदेस में। गर्मियाँ बोलत यार है, तू नहीं बोलत है। सब पढ़े, पढ़ाए लिखाए तब है, चाहा अकेल कह सकत है, कह सकत है ना यार। अरे, अकेल का कहे यार? अरे, अरे, ओकरे बाद अकेल करे। साले क्या घरे में की पूजा सुन लेता हूँ, बिना गीत गुहार सुन ले, कि चाहे जिन करा, हमका लागत है, वो तेल वेल वाला फोन करता रहे, अरे, अबे काटा भाई, तू हार ले आए, पैसे ना रहे, हार ले आ सब। हम ही कहत ही, अपमान करता है, अपने बाप का करता है ना, तू सब तो न करबे, करे दे, जब इनके सबके लाज शरम ना, ना इज्जत ना, ना, तो तू सब काहे और का, सबके दिन भाई के 11 दिन बीत गए, इनकर बाप न हो, इनकर बाप न हो, हमरे बाप का बाप रहे नो। ये तो हमरे बाबू जो ना है। का देत ही? कहे तो पैसा दे, दे दे तो तू कहो हमरे पैसे नहीं। हाँ। या देखा, हाँ, बहिन के दूध के दूध, पानी के पानी, बाबा। सच्चाई है भाई, कहाँ भी तो, अब वही सच्चाई है, बाबा। हाँ, अरे राजू। सच्चाई भाई, क्या है बा, लेकिन ये 10-20 हजार धरे हैं, इनके लड़किया भरान, अपने लड़किया पैसा पाए बाटी, तो ओका का करें, जहाँ कहीं तहाँ उड़ा दी है। भाई, क्यों जिन हम सब अगर लुटा दें। हमरे बारे कम और ऊपर थोड़ा, तो हम भाई 2-4 हजार दे दी। देखा, देखा, पैसा हमरो हुआ है, 20,000 देखा, मेहरारू हम तेरे दे, ईमानदारी से बता दे, 20,000 रुपये धरे, ठीक है। अब देखा ना, 4-5 महीना के भाई लड़का है, हाँ। अब अल्ट्रासाउंड करावे में पैसा खर्चा लागे, या मान ला सही सलामत बेटवा बिटिया हो गया, खर्चा लागे भैया, नहीं कसम पैसा लागे ना। अरे, देबे। अरे अनुज, खर्चा लागत, ई जौन पड़ा रहनी पार हो जात, हमसे बताओ क्या, हम खर्चा दी? हाँ, और का? दे दे, कुछ भने दे दे, 2 दिन बाकी है, दे दे। आप सही बतावा, ई बतावा। ये थोड़ो हो रहा है। मेहरारू लड़किया बात तू अपने मेहरारू कह दे यार। वो अपने मेहरारू के देते हैं, हाँ। तो का हमरे सबके बाढ़ी बा, का? ऐसा करा ना। देखा, ऐसा बतलात है, देखा। हाँ, ए, हमरे फोन आवत है कतौ सुन के, तू ऐसा करा, अब अगले साल होए। चला, रहा दे, हाँ, अगले साल होए। रहा दे, हाँ, अगले साल करा। छोड़ दे। वही मर पके में करा, हम तो ये कहा था, मर पके में करा। वैसे पंडा पार छोड़ दे। हाँ, रहा दे। कुछ गलतियाँ चाचो हरे के रहा थे, ठीक है। इनका सबका करे हाँ, करे विचारे नहीं है। चलो भैया। करे विचारे नहीं है। जाए दे। गर्मी बतलात है सब जने रहू, ठीक है। हमार क्या है, चाहत अकेले कह डावा। चाहत कह देना। चाहत कह डावा अकेला ही, लेकिन तोरे अकेले क्यों ना करे, रुपये को बहुत बाढ़ी ना, भले कितो कमाता है। देखा यार, चुप रे, चुप, चुप। मोटी आवत ना। मारो भाई, थोड़ा, भाग इसे। मारे यहाँ। सुना पहले, बात सुना पहले। होता तय देव ना। जिस बतलाता, इस तरह बतला के हिम्मत नहीं रहता 10 साल पहले, ठीक है? बिना चड्ढी झुरवाए हमारे पहनत रहे रे, कुछ नहीं। उस समय जा गया। ठीक है, अनुज, बतला तू, हाँ। मेहनत करा गया है यार। मेहनत करे का? चला। आज मेहनत करे, हाँ, चला यार। जाना हो, जा। घमंड पाइए रहे, मेहनत करे तो पाए, का से पाए?